सोरहो सिंगार हमर प्यार बिना तरसे। मग्गू भैया, ए मग्गू भैया, बाटे हो? अरे हाँ जग्गू भाई। कौन सब्जेक्ट अच्छा लगता है? बैगन। चला यार, नहीं का जौहर काका के भैंसिया देखी है सुखापुर मा। अच्छा, रुका, थोड़ा काम है, कइ ली तो जौन बा चली। ये क्या बक रहे हो? कइ ला ना तो आवा चली। नहीं, कइ ली, थोड़ा काम वाम बा। कइ ला फिर। हाँ, ठीक है, अब आया एक आध घंटा बाद, ठीक बा? ठीक। चली देखी, टाइमिया त होइ गए कि तैयार भई कि ना। रोम रोम भाइयों, सिस्टम पाड़ देंगे। मग्गू भैया, चलबा हो? रुक जा, आइ गएन, आइ गएन। फिर से आ गए रे बाबा इधर। अब यार चली। आइ गएन। तू समझा? हाँ। क्या जग्गू भाई, बड़ा लेट कइ देहा आवे मा। अरे खेतन थोड़ी काम वाम रहन, वह करे लागेन, ये लेट होइ गया थोड़ा। राजू, 1 घंटा से तैयार होइके बैठा ही जान ला। अरे अब का करी, थोड़ा काम रहन। अच्छा चला, जल्दी चला फिर, चला, चला। चला। हाँ चला। चौधर काका घरा देखे, हाँ? नाहीं, चला बा, केहू से पूछब ना। अच्छा, या वही पूछा कहाँ बा? ए, गजोधर काका घरा कौन है हो? यही मड़ैया के पिछवा बा। यही मड़ैया के? हाँ। कौनी रस्तवा बा? या यहीं कहीं। अच्छा, ठीक बात है, ठीक है। चलते हैं, पुलिस बता दे, मौका और घरे वाले क्यों देखा है बा। रुको जरा, सबर। बोली भाई। का हो चुन्नूलाल? यहाँ का करता है? अरे बाऊ कहिन जा उहे धनवा निराय दा, उहे आ रहे निरावे यार। तू यहाँ धान निरावता, तू का देखे वाले आए हैं? ये क्या बक रहे हो? अरे घरा तो बाबू हमरे हइये हैं। घरे तोहरे बाबू हैं, भाई चाप के दहेज में ये तोहर शादी कैंसिल लगे, तीन शादी कैंसिल होइ गवा है। ये क्या बक रहे हो? अरे यार भाई, एकरा चला जाओ तो धनवा ही हमार संती के निराए। तोहरे बाबू अब दहेज मांग लिए, तोहर शादी कैंसिल हो जाए। हाँ भाई, सही कहा थे, अब जाए पड़े हमका। ए, रुको, पकड़ मार। आवा चला हो फिर। गजोधर काका कहाँ हो? साला कर। हाँ भैया, आवा, आवा, अंदर में चला आवा। ए, गाड़ी स्टार्ट कर। हाँ, चला। आवा। ए भैया, बड़ा लेट कर दिया हमको। अरे काका, जानता खेते बारी काम रहा तो हम धान सान निराम टाइम लाग जात है। चला ठीक बा, आओ बैठा तो फिर आओ। अरे नहीं, पहले चला भैंसिया दिखाई दे, जौन बा बैठे के बतला चला, आओ, आओ फिर भैंसिया दिखाई दिया, आओ। आओ। चलो। या भैंसिया देख ले। दोनों बेचत हा काका? नहीं, नहीं, दोनों ना बेचत है, बड़का बेचत है। बड़कना वाला है? हाँ। देखे में तो भैंसिया ठीक ही लागत बा। मारत वारत ना काका? नहीं, मारत ना भैया। अभी मजा आएगा ना भिड़ू। समझ। तो बहुत कूदत बा। भैया नवा देख के चौंकत बा। तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं। तो काका कितना मांगत हा, दमा मांगा का बा? ये क्या बक रहे हो? भैया दमवा तो जैसे समझ में आओ वैसे बताओ, तो फिर हमहू बताई, जैसे लायक हुए। अब तोहार धान आ, तू बताऊ बा, हम बताऊ? मांगत भैया 1 लाख मांगत है। अरे इतना ज्यादा तो ना मांग लेता है। ये क्या बक रहे हो? ज्यादा बा? चलो बैठा तो फिर बतियाई थी। फिर से आ गए रे बाबा इधर, जहर खाने का पैसा नहीं है तो। काका, 1 लाख रुपया ज्यादा ना मांगत हा? भैया, अब 1 लाख मांगे है, जो समझ में आवे तो बताओ। अरे भैया। उतना बहुत ज्यादा बाटे, ता भैंसिया उतने लायक ना बाटे। हाँ। ये क्या बक रहे हो? 50,000 ले ला, दे दा। हाँ भैया, 50,000 मा ना दे मिले। अभी मजा आएगा ना। अरे काका, दे दा उतना, 50,000 बहुत देत है। 50,000 बहुत देत है। नहीं मालिक, 50,000 में का होए यार, जहाँ हम 1 लाख मांगत ही, तो वहाँ 50,000 बतावत है यार। 50,000 मा ना बैठे प्रभु। हाँ। हाँ। अरे उतना दूध का है, बतिया समझा, बियाह का हमहू ले जात है। लेकिन ये साला कर क्या रहा है? चला, ना इनके और ना तोहार, दाम 65,000 रुपया दे। अरे नहीं मालिक यार, 65,000 रुपया हम ना आई भैया, नहीं बाबू, पड़ी ना यार। अरे काका, 65,000 में दे दे जौन बा। तो 65 वैसठ में ना पड़े भैया। नमस्ते। रोम रोम भाइयों। ई के आटे? ये हमार लड़का है भैया। बैगन। देखा काका, 70,000 लैला और दे दा, और ज्यादा झकझकबाजी न करा। ना भैया, पड़े वड़े ना मालिक, पड़े ना बाबू। हमका लागत बा हमरे बाबू दहेजवा ज्यादा मांगत है का? ए बाबू, इधरिया लखा। हाँ भैया। अरे बाबू, 70,000 ठीक बा, हाँ? अब हम जाती बतिया ले, वही डन कर दा। नहीं, नहीं, 70,000 में ना पड़े। अरे नहीं बाबू, हम जाती बताया, 70,000। 70,000 कैश दे दिया, लेकिन एक बात और बा। का भैया? देखा, एक ठी हमका बुलेट चाही और लड़की गोरहर होए चाही। भैंसिया के बतिया होत बा, तोहरे बियाह के बतिया नाहीं होत बा। अरे यार बाबू, हम सोची हमरे बियाह के बतिया करत है, तब्बे तो हम कैश कैश करत है, कब्बे से बुलेटिया मांगत है। अरे यार, चला हियाँ से हियाँ, काव करे, आज हम कुछ दूसर बात होत बा, आवा चला। अरे भैया सुना। अरे काका, हम लेब ना, हम जात हई। अरे भैया, 70 ना, 50 दे दे भैया। ना, हमें ना खरीदे के बा। तो जहाँ रहती वही गड़बड़ कर देती। अरे का भा बाबू? वहाँ 70,000 में बिकत रहा है, अब बेच दे, जानत है भैंसिया वैसे बीमार रहत है, हैं? अब आए रहे लेके चला जाते, तो जहाँ रहती वही लिबिर लिबिर करत रहती। अरे बाबू, हम तो जानी हमरे बियाह के बतिया करत है। अरे तोहरे बियाह के बतिया करत है तो तहिका बताई इतना। अरे तब क्यों तू ना बताया? उन्हें ना रहे नहीं, ज्यादा दहेज मांग लिया, उन्हें चला गए। अरे तब की गलती हुई रखा, अब क्यों गलती हुई जाए? अरे लागत बा अब की बियाह न होए का?